जय राम हो चूनालाल सेठ भइया। अरे जय राम, जय राम हो छेदी काका, और हो केस बड़ा दिन बाद उपरियाना? शायद पूरे गांव देश में तोहरा ही चर्चा होत बा हो। सुनेन कि तोहरे सब चांद पे गा रहा बनवारी के साथे। अरे भइया, ओ सार बनवरिया खाली आपन नाव लूटत बा। न्यूज फ्यूज में जाए के सार इंटरव्यू दियत बा झूठे के। मेन हमहिन रहेन है, हमहिन आपन छेदी यान मिसाइल बनवाएन, तब गा रहेन हम चांद पे। आया देख लिया हो चुन्नी लाल सेठ, यह मिसइलिया आए छेदी यान। छेदी काका अपने रुपया से एका बनवाए हैं। अरे छेदी काका, जान लिया, ई बुढ़ौती में तू बहुत बड़ा काम कइ दिया, पूरे देश के नाव रोशन कइ दिया। अरे बुढ़ौती थोड़ा आए बा हुआ बहिया हमार, भाई तो हम जवाने हई। हाँ, हमरे आगे आजकल के लवंडा सारे फेल हैं, हाँ, कौनो चीज में पीछे ना हई हम। हाँ, हाँ, उ तो हइये बा छेदी काका, देहिया बनाए हा पूरा हट्ट कट्ट, दूध माठा खाए हा बचपन ही मा। तुका कवन असर होई? लगबो नाय करत कि तू बूढ़ पुरनिया हा। बस यह बरवा झरी के बा कुल, यह दिक्कत बा। लेकिन बरवा तो हमारा झरी का बा। ई सब तो आजकल मेन होई गा बा काम सब मा। हाँ, सारे जवानी में बार बार झर जात है। अच्छा, और बतावा हो काका, ई केस तसला वसला लइके कहाँ जाता है तो सब? कहूँ मजूरी वजूरी करे जाता है का? नाही भइया, मजूरी का करे जात हो, जस कहता है। मजूरी धतूरी करे वाला मनई देखात हई हम? भइया, तोहरे खिया काम से आए हई। ए लिया, लिया देखा, बतावा केतना दाम लगउबा एके? या बुढ़ऊ तू, ये बुढ़ौती मजाक करता है। ये आइटा पाथर माटी साटी के कवन दाम हम लगाऊ? हम सोनार होई, सोना चांदी के दाम लगाइत कि पाथर वाथर के दाम लगाऊ? ए चुन्नी लाल सेठ, ई मामूली माटी ना, ई चांद पर के माटी आ। एमा सोना बा सोना, 24 कैरेट खरा सोना, हाँ। देश विदेश में एकर कीमत सोना से ज्यादा बा। अरे फुरा हो छेदी काका, ई चांद पर के तू माटिया उठाई लाया, पत्थरा वत्थरा कुल? हाँ, हाँ, वैसे तो बेचइया ना आए रहन जाने हो सेठ, लेकिन कुछ पैसा के जरूरत बा, एक मारा हम कहन चला तोहरन खिया बेची आई। हाँ, नहीं तो और अंतई कहूँ का जाई, अपन व्यवहारिक मनई हुआ तू। अरे हाँ तो, कुछ चमकत तो बा सोना का नाई यहाँ। अरे चेक कइ लिया भइया, आँखिया में चश्मा लगा लिया, चेक कइ लिया। चांद के माटी है, हाँ, एकर कीमत लाखों करोड़ों में बा। लेकिन का बताए, मजबूरी परि गए, हमें पैसा के जरूरत बा, यही मारा हम कहन, चला थोड़ बहुत कमाई मिल जाए तब वो बेच दिया। तो छेदी काका, कै रुपया चाही तुहे के? केतना मांगत है दमवा? अब देखा सेठ, कुल मिलाए के 15-20 किलो माटी बा, और पाथर होए 4-5 किलो कुल। अने हम्मा सोना होए कम से कम 2-2.5 किलो तो निखरबई करी। वह हिसाब लगाए लिया, 2 किलो सोना के दाम दे दिया और ले लिया फिर। अरे नहीं काका, बहुत ज्यादा बता रहा तराजू, 2 किलो सोना ये मत थोड़ा निकरे। देखा, न तोहार न हमार, 1 किलो सोना के दाम दे सकी हम। हाँ, ठीक है सेठ हो, 1 किलो सोना के दाम दे दिया जाने। 10 सारे सुकास, चुप रहो। और ये ऐसी तैसी सारे, दे दिया, दे दिया। ला बुढ़ऊ, अब बात फाइनल करा, ज्यादा मोल भाव न करा जाना। 10 लाख रुपया दे सकी हम, बस, ऐसे ज्यादा ना दे पाऊ जाना। अरे छेदी काका, 10 लाख तो बहुत बा, मान जा, मान जा, डील पक्की कइ लिया। अरे नाही हो सेठ, सोना देखा ता केतना महंगा न बा, 10 लाख बहुत कम बतावता जाने। 10 लाख नहीं, कम से कम 15-20 लाख बतावा, दियत हुआ तो दे दे। अरे काका, तू तो बहुत ज्यादा मांगता है राजू, पता नहीं केतना यहाँ सोना निखरे। अरे तो सोनवा के रेटवा तो देखा ता केतना बढ़ा बा, सही रेट लगावा जाने। तू व्यवहारिक मनई हुआ, यही लिए तोहरे लगे पहिले आए है, नहीं तो बहुत सोनार मिल जइहैं। रह जा सारे बुढ़ऊ, हम लगावत है बढ़िया रेट तुहार। अरे बनवारी बेटवा, का भवा हो? अरे का भवा पूछत हा? तो ऐसी तैसी, इतना मेहनत करके हम हुआँ चांद पइ से मिट्टी बटोर के लाए रहन, आ तू सारे हुआँ हमरे मेहरारू बेवकूफ बना के लाके बेचत हा। आज इन्हन का छोड़े ना चुलबुला बापा, हमें एकदम बेवकूफ है समझे हैं। बुढ़ऊ कहत रहे कि हुआँ ले जात है, हम लीपत ताई लाए है मटिया। अरे यार बनवारी, ये क्या कर रहे हो? अरे छेदी काका काहे डरुआवत हो? इतना सीधा साधा मनई राजू, बूढ़ पुरानी एक राजू, ई लाठी डरुआवत हमारे आया है, दोनों परानी। अरे टकलू, तू चुप्पे रहा ना, तब तुहूँ की एक लाठी मारब ना, टकला वकला सारे फाटी जाई। सीधा समझे सारे, माटी हमार, हम लाए चांद पर से, ई बुढ़ऊ सरऊ हमरे घर से चुरा के लेके आए हैं। ओ? अरे चल भाग रे, सुखवा लाई थी मोटकिया तो कचरी दे परे सबका सारे, भाग।